मधुबन में जो कन्हैया को कोई पीस मिले, राधा कैसे न जले, आग तन मन में लगे, राधा कैसे न जले। राम राम। अरे भैया राम राम। और ठीक है? हाँ, हाँ, ठीक है भैया, ऐसे चलत बाटे जियो जिंदगी कैसो कैसो। अच्छा, अच्छा, और हाल चाल ठीक बा? हाँ, हाँ, सब ठीक बा। मामी कहाँ है? मामी होइहैं घर में, काम वाम करत होइहैं कहूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। तो खाना पीना खाया कुछ? हाँ, खान वान भैया। अच्छा। अरे सुनतिया हो? एक बात सुनन है मामा, एक बात सुनन है मामा, कि हो जाना तू घर अपने राखे है। हाँ भैया, भैनवा उहे रहत है। हाँ। तो माई बाप मर गए तो सोचन कहीं रहे। हाँ, हाँ। से ही पसंद। ठीक है, ठीक है। सुनतिया हो, लावा ना पानी वानी पियावा। नहीं ना मामा, पानी वानी पी के का, खाना वाना खाए के भाई किया होता है, कौनो जरूरत अरे बलाई मलकिन का? नहीं, नहीं, रहा दिया, अच्छा। रहा दिया, परेशान न करा, वनहु। अरे चाय वाय बनवाई भैया? कुछ ना, कुछ ना। अच्छा, अच्छा। पुरनिया मनई बहुत दिन के बाद आया। दौरी है, हाँ। ए, सही कहा था भैया, का करुआ भैनवा रहा था। अच्छा, तो खूब कायदे से रहत है, खेती बाड़ी कुल देखत है, उहे ना? का देखत भैया, का बताई ले। हाँ। हाँ, हम अपन यहीं कोयर भूसा में बाझा रही थी। हाँ। और मलकिन वहीं अपन खाना पीना बनाए लिए थी। तो और आवत है। कौने सहूरे पोका तू राख लिहा भला? हाँ? अब का करी भैया, अपने के नाते से। हाँ। अच्छा, ठीक बा मामा। माई बाप जब मर गए तो सोचन कि हाँ, हाँ, यहीं रहो भैया। हाँ, हाँ, ठीक है, किया खैर। हाँ, अच्छा मामा, एक बात बा, हमहू चलते ही खेते कोरी, ना? अच्छा, अच्छा, अच्छा। और जौन हम कहन पनिया पी लेता ना। अब लौटत के फिर मिलब। बुलाई का मलकिन का? नाही, रहा दिया। अच्छा, अब लौटत के फिर मिलब तो पानी वानी पियब। ठीक बा। ओ दे कोनवा, कोनवा घर सेवनवा होई गए ना। मामा। भैया आइ गया? हाँ मामा, आइ गए। कहाँ दिन भर तू रहा? अच्छा, अच्छा मामी तोहरे कुछ चाय पानी कराए रही। सबेरवा चाय वाय पिए रहन मामा, चला गए रहन गाँव मा, दो तीन जने बैठा रहे है, उन्हीं से मुलाकात भा है। अच्छा मामा, अब इतना दिन से हम हियाँ हई और बचपन से जौन बात है, अब जवान हुई गई, कुछ हमहू काम वाम बतौत्या, कहाँ जाइत करित। इहे सोचत रहन है। हाँ मामा। कम से कम तोहरे दिमाग तो होई गए। अरे मामा, अब बैठे बैठे खाते थे। तू जा खेत, और दहिया पर के खेत वहीं परतीन परा बा। हाँ। अब दुई परानी हम का करी? अच्छा। हाँ, दो ठे भैंस राखे हई। अब बतावा, इनका कोयर भूसा करे के पड़त है। ठीक बा मामा, तो हम चली वही हरदैया वाला खेत, का करी ओका? वका गोड़ डारा। अच्छा, पूरा खेतवा? हाँ भैया, परती परा बा। अच्छा मामा, चलत हई हम फिर हरदैया वाला खेत है, गोड़ित है। अच्छा भैया, चला। ए भैया। हाँ मामा। हरिया नान हे बा, पर वहवा लइके जा, अच्छा। नड़वा अड़वा छाट दिया कुल। इहे वाला मामा ना? हाँ भैया, हाँ। ठीक बा मामा, हम चलत हई फिर वही बा। अच्छा, अच्छा, चला। अरे तेलवा बोरी बोरी ना, ठोकबे मामा के खोपड़िया, तेलवा बोरी बोरी ना। अरे मामा आया हो? अरे। मामा। क्या भैया? जय राम मामा। अरे भुलैया। हाँ मामा। आवा, आवा, हमार भैया, आवा। और मामा? और बतावा भुलैया। और हाल चाल ठीक बा? हाँ भैया भुलैया। और ठीक है? हाँ, तबीयत पानी ठीक ठाक बा, अपन तो का बतावा। बताई मामा? का बात है, तोहार बहुत परेशानी बा। अरे कुछ तो बतउबा। का बताई मामा, बहुत परेशान है। अरे कुछ तो बतउबा भुलई। का बताई मामा, एक जने रहे दोस्त हमरे, का बताई मामा, एक जने दोस्त हमरे रहे, एक ठे कुकुर दइ दिहिन, का बताई मामा। अरे क्या कुकुर दइ दिहिन? का बताई मामा, एक ठे कुकुर दइ दिहिन, आ वो 12 बच्चा बियान, का बताई मामा, बहुत परेशान है। कुकुर दइ दिहिन? अरे मामा, 12 बच्चा बियाई गए कुकुर। हाँ मामा, बहुत परेशान है। कुकुर? कुकुर, अरे वो है कुकुर, का बताई मामा। कुकुर कब हम बच्चा दिया थी ना? अरे मामा, 12 बच्चा दे दे। का ससुर नहीं का? का बताई? तो हमका था रे। अरे मामा, मामा बैठा, बैठा, बैठा। का बताई यार, तो कुछ कमावे उल्टा सीधा बहुत। अरे मामा, एक बात और बा। फिर? मामा, एक बात और भुलाए गए हम। पड़उआ न सार, फरै न फुलाब, का बताई मामा, परेशान होइ गए मामा, का बताई। सारे हो, भोलई। का बताई मामा? अरे मामा, का पड़वा कहूँ बच्चा दिया थी? का बताई मामा? ए मामा। मार तो मार तब बे। अच्छा, मामा, तू हमारे दुआर से आ जा। मामा, बैठा बताई। मामा, का बताई यार, ओ ना यार, मामा, का बताई मामा? मामा, एक बात और याद आई यार। मुर्गवा लाए एक दिन हमरे मित्र लाए रहे मोहल्लवा में ना, बहुत मुर्गा लाए रहे, वही मा से ले लेन सार अंडवा। का बताई मामा? खा सारे के भुलाया कहाँ है? का तुमका बताई? सारे, ये बतावा, अरे मुर्गा, मामा। अंडा। अरे, अरे, अरे मामा, अरे मामा, अरे, अरे मामा, रुक जा मामा। भाग जा, भाग द्वारे पर से। रुक जा मामा भाई। ए मामा, सुना, सुना। का बताई यार। अरे नीक बुद्धि। ए मामा, एक बात और रहा। और कौन बात बा? मामा, का बताई, बहुत परेशान। खसियो सार वैसे निकल के उहाव न फरक फुलात ना है। खसियवा? हाँ। का बताई मामा? ओहो काका, ई बतावा। हाँ मामा। उनका अरे मामा हो। खसी कहूँ फरक फुलात है। मामा हो। हाँ मामा। हियाँ, हियाँ, हियाँ। हाँ। ई बता, तोर माई पैदा कहीं, तोर बाबू तहीं का? हमार बाबू। सारे, तोहार माई पैदा किहे रही। भाई, मामा बहुत मारिन भैया। यहो अरिया माई, यहो अरिया माई, का बताई यार। हे राजू, का आज बड़ा हगे बा कुल। कौन चीज हग देहे बाई? यहाँ सारे तू काव करते है, है? हमर काव करते? ई भैया का हुआ हगे? तो सारे चीन्ह ना पावत है? नाही भैया, हाँ? नाही। ना चीन्ह पावत है? बस सारे लके आज गाजे है। बका है तू उजारे। अरे काव करी, सार परतिया टूटते नाय ना। मामा परती तूरे पठे दिन उतना बढ़िया खेत रहा, ओहमा पठे होते जाए, उहे तूरी। ए भैया अखिलेश। हाँ, के आ हो? अरे हियाँ आवा अरे भैया। भुलई। हाँ। हाँ, बोला भैया। ये बतावा, हाँ। इतना ननहद करा था, जो कुछ खाना पीना के ध्यान दीन करा। अरे सवेरवा खाए पी के आए रहन, अब यहाँ वहाँ टहरबे करी थे, जनते हैं खाली। ये बतावा, शरीर कुछ देखत है कि खाली कामे काम करे रहबा? अरे अब शरीरिया काव देखी कहियो भाई। चेहरा देखा है आपन? ओ, ई तो बड़ा दुबराई गई। देखत है कैसे हो चला जात है। अरे का बताई? हमका लागत बा तुहे टहल कराए कराए, उनसे पहले तू ही जाबा। अरे नाही, अइसना कहा भाई, मामा मामी हुए देखत हमार। है, देख ला चेहरवा, देख ला, देख ला ये, देखत है। हाँ, दुबरान तो है, बहुत दुबराई गई है। या भैया, बैठा बताई। देखा, वो है वतना था। का बताई भाई, आपन दुखड़ा हम तुमसे का रोई। अब महतारी बाप मरिए, क्यों हियाँ बा नाय, अब हाँ, वह मामी मामा के भरोसे हई। ना है तब उनके भरोसे ना रहा भैया, कुछ अपने शरीरिया को ध्यान दिया। अब का बताई भाई, अब मामी मामा हमें जान थे, करावत है, उकरत है। ना है। अब हमें देखत देखत है, अब उनके कहा कैसे न मानी, लेकिन हमार दुखा जानते हैं, महतारी बाप हमरे चला गई, हमरे आगे पाछे के बा? वही मामी मामा थे। वही चीजिया बतावत है, अपने शरीरिया को देखा भैया। अब लेकिन नाहीं, अब शरीरिया ठीक रहे, सब क्यों पूछे? लेकिन अब काव करी, मामी मामा अगर कह दइहे तो उनके बतिया काट थोड़े पाउब हम। अरे ना कटबा तो ऐसे करत रहा, मरा। लेकिन अब कुछ तो कुछ करही परे भाई, लेकिन हाँ, अब काव करी? चला, चला। ठीक बा, देखा जाए। चला भाई, हमें हमरे दुख पर छोड़ा तनकी। ठीक बा, ठीक बा, चला हम जाते हैं। महतारी बाप का याद दिवाए दिहा भाई। माई दादा तो मरिन गए, अब मामा मामी काव कही हम अपने। बताई, चला थैन, देखी मामी कहाँ है ना, आज इनका हम रसोई हम निकाल दिए तो बहुत परेशान कर डारे है हमें। मामी। हाँ भैया। कहाँ हयू? अरे यहाँ बैठी है भैया। कहाँ पठे हू बहनवा का? अब भैया वो नहीं मामा जाने, अब का बताई। खेत गोड़े पठे हू कि हुआँ चार मेहरारू हुआँ जाए बैठ वहीं बतियात बा, हे हतनी कोड़े बा। और वहीं देखा थे कब्बे वहीं गप्पा झारे बा। अरे काव करी भैया, वो बुढ़वा भगवती काटा यहीं राखे बा, काव बताई। अब कुछ करा नाही तो ऐसे ऐसे बलमड़ हो जाई है। अरे अब बुढ़ऊ अब देखा, हम तो चला थेन भाई, बताए दिहन जौन बतावे के रहा। अच्छा ठीक बा भैया, बावत बताई। चली अब देखी घरे मेहनत करत करत तो हाथन छाला पड़ गए। जब कहियो मेहनत किहे होई तो मेहनत हुए हमसे। चली देखी भूख लाग बा, अब आओ एका बाद में संझा ले तूरब। चली देखी मामी का बने है खाई वाई कुछ तोर मोर। वैसे है भुले आइस रोवाए दिहिस, महतारी बाप का याद देवाई के। अब भाई हमरे माई दादा ना है, मामे मामी है, वही हम्मे देखत है। और हम्मे देखे के, और के बा देखे वाला? ई मामी से कुछ खाना वाना माँगी, भूख के मारा जी निकरत बा। मामी, ए मामी। हाँ। लावा कुछ खाए वाए के द्या भाई, भूख लागी बा कब से। खाना वाना तुहे ना मिले। अरे मामी, का भाई? खाना वाना बताओ, तुहे इतना बड़ा किहन और तुहे पाल पोस के बताओ, तुहे खेत कोड़े कहन तो तू कहाँ रहा, बताओ? अरे मामी, खेतवे कोड़त रहन मामा, जवन परती तूरे कहि दिहिन है, उ परतीवा तुरती नाहीं रही। अरे तू अनहु आप तोहरे मामा भगवती काटू क हम बताई थी, और तू आवाज तू सीधे निकर जा तू घर से बस। अरे मामी, अरे बस, बस, बस मामी, अरे हाँ, तोहरे मामा को बताई भगवती काटू क, तू और सीधे घर से निकरा, निकरा, आज उन्हों हम इतना काम ना। हाँ, हाँ, तू खाए ना पाए हो भाई, पानी वानी। अब आई पिया आई, चली देखी घरे, हम इनका भेजे रहनी का खेते मा का, का बताई दे। अब बताई, चली घरे दुआरे देखी। का बताई मामी, हमें मार के निकारी दिही। अब मामा हमरे का कही काजी नहीं कहा। का भैया? हाँ मामा। अरे काहे रोवत है तू? का कही मामा, मामी मांगन खाना और मार के हमें निकार दी, पता ना है का भय बा उनका। कहाँ है, घरे में ही? हाँ घरे में ही मामा। हाँ। हम ना आओ मामा, तू चला मामा, देख। भैया, यहाँ। हाँ मामा। कुछ खाए पिए ना। ओहो। हाँ बुढ़ऊ। अरे बहना, कुछ खाए पाए, पानी वानी कुछ पूछियो? पानी वानी का पूछी बुढ़ऊ, भगवती काटू पठे रहे खेत गोड़े का। हाँ। और वे घूमत टहरत है बुढ़ऊ। नहीं मामा, घूमत नहीं, देखा हमरे इतना बड़ा बड़ा झलका पड़ा बा। हम सुनेन कि हुआँ घूमत टहरत है, ठीक बा बुढ़ऊ? अरे तो पानी वानी पिया। पानी। अरे पानी, हम सुनत है, तो अरे सुना, सुना, अरे मलकिन, सुना। सुना, सुना, तू जा भागा। हमें या हम अपने जिंदे ऐसे तुम्हें करे दिया बुढ़ऊ के अपन अरे, सुनबो, सुनबो, भाई ना कर। भगवती। अरे मामी, मामी, मामा के ना मारा, हम जात है यहीं से, जात है। हम जात है, मामा के मारा। ना लिखाई दिया भैया कटऊ। या का बताई ले हो तोहरे मामी। मामा, यस करब, हम कमाब, तू बैठा रहा, कुछ किहा ना, खाली खाया। अब यह इतना हम कह पाऊ मामा, हमें बचपन से पाले है, पकोड़े है, इतना बड़ा भैया, का है? अरे भैया, का बताई, मेहररुआ हमार। मेहररुआ? मामा, का है? भैया, का है? हाँ। बेचारा काम में, खेतम का रहा, काम करत रहा। हाँ, हाँ। और कुछ खाए पिए रहा, खाई ना, एका मारी, हमहू को मारी बहुत। अब दोनों जने घर छोड़ के आते हैं। अरे यार, छोड़ के जा। अरे, अरे, मामा, ये घर काहे छोड़ के जाबा, मामा? हमरे सबके रहा। रोवा ना भैया, रोवा। काम ना होए। हमरे सब। चला, अरे, हमरे सब। नहीं, नहीं, रोवा ना। रोवा ना, रोवा ना, रोवा ना। अरे, अरे, हमरो बतिया सुनबा। एक मिनट, मामा, एक मिनट। पहले चला, हाँ। तोरे मलकिन के लगी। ठीक बा ना? समझाई और ना अरे भैया, फिर मारे। अरे नहीं, हमरे सब भाई, हमरे सब भाई ना यार। हमरे सब भाई ना। जब कहा था, चल, चल भैया। मामा, हमार तो हिम्मत ना कहा। तोहरन कमजोरी स्वत बा। हाँ। अब कुल तोहरन कमजोरी से ना है, तो अब्बा तू तेज होत्या ना, अब्बा लागत हो ना, हम तो दोस्त होता ना। तो पता लागत हो गाँव भरे सब मामा मामा तुम्हें कहा थे ना। अरे प्यार से तू राजू घबराई है, सदा है, चाहे तुम मेहरारू को मार खाता, बस। तुम्हें ऐसा जौन बा, मर दे, झट तेरी। तू रोया ना। चला घरे, आवा देखी। चला। चला, जब कहा था, चला, हाँ, चला। चला। माँ, हमार डर के मारा हिम्मत नाय कहा दिया। फिर मार खाए के हिम्मत नाय ना, बहुत थका ही, हम यहीं बैठ जाते हैं। बैठा, बैठा, कौनो बात नहीं, जाओ, चला, मलकिन बुलाओ अपने। बोल दिया हो। हाँ। भैया, इधर देखा, ये काम। अच्छा, ई बतावा मलकिन, काहे मारी है? अरे, अब का बताई कि जब एक ही भैने राखे हैं, ओकरे नाव खेत बारी लिखे जात है भैया। भैया, देखा। तब बताओ। मरिए ना, मरिए ना, हम हई। खेत बारी उनके नाव लिखे जात है, तो बताओ बुढ़ापा में के होए? बुढ़ापा में के होए? तो खेत बारी जैसे उनके नाव करे जात है, ये का तू जानियो है कि तो कहीं से आई? नाही भैया, एक जने कह के गए। अच्छा, एक जने कहे में लाग गए। हाँ। और रह गई, सुना, जैसे कि तोहरे लड़का बच्चा ना है, हाँ। वह भैनवा बा। हाँ, वह भैनवा है, ये बा। वह महतारी बाप ना है। हाँ। वह अनाथ है बा, तो ओका अपन बेटवा मान लिया और ओका अपन पाला पसोरा उहे न खवाए, तुहे कमाई के बुढ़ापी बेरा। एका कहाँ भुला? नाही भैया, हम कमवा करत रहे हैं। देखत है, हाथ में झलका पड़ गया बा, देखा कितना बड़ा बड़ा झलका पड़ा बा हमरे हाथ में। हाँ, देखा, तू ही देख लिया। देखा, अन्नासे हम मार खान, तो भुखान न होई तो हम घरे अउबे न करी, हम बिना वही गोड़ा के। तो क्यों, तुमसे मिला रहा, क्यों कुछ कहिस? नाही, ये भुलई रहे, एक जने मिला रहे, हाँ। बलाइन हम्मे, और ओकरे बाद हमार दुख पूछिन, हम्मे बस इहे इतना बताइन, हम्मे ना पता बा कि वही आए के आग लगाए। हाँ भाई, कह के गइन हमसे कि वो गोड़त ना है। भुलैया तुमसे कहिस? हाँ, हमसे कह के गइन। ओहो, एकर मतलब आग लगाइस ऊ। हैं, भुलैया? भैया, हम जात है। कहाँ जात है? कहाँ जात है? सुना, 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 अब ई तो तोहार घर दुआर है, हाँ। तोहार मलकिन, तोहार जौन बा भांजा, ठीक बा ना? सब साथे हिल मिल के रहा, केहू कहे में लगबा भैया, तो घर बिगड़े के अलावा बने ना। अरे दोबारा अब वही भुलैया के बुलावा, तबे कुछ समझ में आए, का कहे भैया, बताओ ना। हाँ। तू साथ दे तू। हम साथ दे। मामी, दोबारा मारी ना। हम भुलई बुला के लेके आओ, छिलका। दोबारा मारी ना मामी अब। नाही तो सही से रहबत का मारब भैया अब तू बतावा, है। इतना मेहनत अब इतना तुम्हें समझाई देत हई। और तुम्हें छोटन से पालन पोषन, हाँ, तो अब जौन कहब ओका ना सुनबा, मनई तो बतावा का करब? मनई एक और हया तू ही भैया हमरे और के बाय। तब मनई कुकुरे पिल्ला पालत तो ओसे प्यार होइन जात, तो जौन बा, मने कि मनई के बच्चा। अरे तो आवा वनहू आवे दिया, तब जौन हमरे घर में चुगली लड़ाई गवा है, तो अब देखा। अब इनका आपन बेटवा मान लिया, और इनहू कुछ न कहा, ये तो गौवा राती है, मामा मामा सब कही तो उनका जौन बा, वो तो ए राम मोहन भैया, हाँ। या भुलैया है। आवे दे। मामी, अब हमरे भूख लाग बा, हम एक ठी गन्ना चुइ लिया थी। नहीं भैया, खाना बनत बा, खाई लिया तब जा। ठीक बा, तब तक आप खनवा बनवे, तब तक हम गन्नवे चुइ ली बहरवा। अच्छा, ठीक बा। अरे राम। भैया आ गए हो भुलई। भैया, ई कुल का हुअत बा हो? ई कुल का हुअत बा? हाँ, ई कुल का देखत हन? हाँ भैया। भाई जौन कइके तू गा है, उहे होत बा। का कइके गए हो? कुछ किहा ना है। जा राजू भगते, तो मजाक करत है। बतावा का, का कइके तू गया? हमरे घर में अपने भैने का वहीं तक हम नाय मारे रहन हैं, और तू हमरे घर में झगड़ा लड़ाए के हमरे बुढ़वा को मरवाया और हमरे भैने को मरवाया, तू सबका मरवाया, हमरे बुढ़वा को, हमरे भैने को। भगवती काटू झगड़ा लड़ावत है हमरे घर में। का बताई भाई, अब केहू घर में झगड़ा ना लगावे के चाही, नाहीं जौन बा बहुत गड़बड़ होइ जात भैया। नहीं भैया, लगावा। और लगावा। नहीं भैया, क्यों? चला गया तो तोहरे यकीन है। क्यों लगाओ? क्यों घर में ना लगावे? हाय गाइस, ये हमारी कॉमेडी वीडियो चक्कू कॉमेडी 72 पे पड़ने जा रही है। आप लोग लाइक, सब्सक्राइब और शेयर करें और भैया कमेंट जरूर करें। टन टना टन।